ए बसंती, बसंती रे, हे आओ, कहाँ बाटे रे बउरहिया? ए बसंतिया, बसंतिया रे, कहाँ बाटे रे? ए बसंतिया, हे आ हे, मने हमारी कहना कब कब माने रे, बड़ी बहिन हुई तोहरी, अउरी तो अउरी जठाना हुई तोहरी, हर वेरियन से हर अंगलवे से बड़ी हन तुमसे, जानी हमारे माई। का ते हमसे बड़ी होई का निहाली करत है? वही मोटकी ललकी दखिनैया के चटुरकारी भय बाटे ते चटुरकारी। हाँ, जब होती है तब ओन्हरहिन के वाली तय करत बाटे। अब कहत है खाना हम बनाई। हम काहे खाना बनाई रे दीदी? पुष्पा चमेलिया हई, ओन्हरन से कह दे खाना बनावे। अगर हम खाना बनाइब, देखा ई है हाली। तो वही गर्मी में हम मरी नाई जाबो ही चूल्ही पे, मरी नाई जा। बतिया तोहार ठीक ही बाटे हमार बहिनी, लेकिन एकर ई मतलबवा नाई बाटे कि मोटकी ललकी दखिनैया के हमरे जिंदगी भर यहीं झियली। वनन के बैलावे के बाटे ना, त वनन के अगवा एक्टिंग करे के पड़ी, एक्टिंग, कि वनरा चली जाए। हाँ, फिर यानी के लोगन का जवन नशा है ना, हम निकारबे। आ सुने हने अम्मा फोन लगाई के बोलायु है अनहनी के बिहान, एनरा चली जाई है। यही के नाते बस आज भर, आज भर मेहनत तू कई दे, हमहू कई दी। कलिया खाना हम बनाए रहन, आज तू बनाई दियाओ। का विद्या पढ़े थोड़ी ना रहते बाटा, खाना तो बनावे के है। आ हम कपड़वा धोई लीत बाटा, घर बहार लीत है, बर्तनवा माज लीत है। और हाँ, वनहन के अगवा तनिक प्यार से बोला, प्यार से हंस हंसी का, ताकि मोटकी ललकी दखिनहिया का चकमा दे लई जाओ कि अब हमरे सुधर गए हन, अब कौनो बदमाशी नाई करा। ठीक है। अरे मना ऐसे दबाए रहबू त तनरे भापी ली हैं, जानत बाटू। अनन के कतना शंका रहते बाटे, हर वखत अंदाजा लगावती रहती, हर वखत निशाना पर तीर भिड़ावती रहते बाटे। तनिक मुस्कुराओ, मुस्कुराओ, ना हुआ त दतवा फाड़ दियाओ, लेकिन दतवा फरबू त कहियो अंदरे वो ओवर एक्टिंग करत हो, यही के नाते ऐसा स्माइल करो, स्माइल मुंह चिदुअरी का। का रे दीदी, त फालतू फालतू काम करवावती रहते हमसे। अरे हमारी बहिनी बसंता, इतना हमार बतिया मान ले हमारे बच्चा, देख लिहा आगे चल के ई तोहारी बहिन तोहारी महतारी बनी महतारी, जानियो, ई तोहारी महतारी से कम नाई तोहे लाड प्यारी करी। मोटकी ललकी दखिनहिया के वजह से हमनी के कुल मजा किरकिरा में बदली गए। त आज मोटकी ललकी दखिनहिया खुशी कराओ, तू हमारी बहिनी हो, बहिनी, हमार छोट बहिनी। देखा, हम कुल वरियन से बड़ी हन, पहले नंबर तोहार बड़ी बहिन हुई, दूसरी नंबर तोहार जेठान हुई। त हमारी बात न मनबू, त तू कहूँ की न रहबू, जाने? आ जहाँ तक रहा मोटकी ललकी दखिनहिया के बात, बस आजे भरी एक्टिंग करे के, बिहान उठ के खाली नाश्ता पानी बनावे के सबेरे सबेरे। बस, ओके बाद वनरे तो हो जइहाँ विदा। फिर जवन पुष्पा चमेलिया तानाशाह भय रही ना, वनिका दूनो जनी के हमरे अकिलिया लावा जाई ठिकाने पे। बहुत ज्यादा अपने आप के हम बनती रही, हमरे भौजाइन के दम पे फूलती रही, भुलाई गई भुलाए। जहिया जौन चंपा है या बसंती है, इनके लोगन के दिमाग खसका, वहिया इनके लोगन के जिंदगिया खसकी जाई, जिंदगिया। चली, चली, अब मुँह टेढ़ बेड़ी ना करी, हंसता नाई, हंसी। ऐसे रे दीदी, ऐसे हंसी। हाँ, गुड जॉब। ये हमारे बहिनी, बड़ा नीक स्माइल करत ही, तोहारी मुस्कुराहट देख के त हमहू चकमा खाई जाबू त मोटकी ललकी दखिनहिया हुए। वन्हन का बेवकूफ बनाई केतना आसान बाटे। जा, जा, अब जल्दी करी, जाए का चूल्हे के बैठी जा, आ खबा बनाओ। ठीक बाटे? ठीक है रे दीदी, जस तक कहो। ई पलनवा काम करी ना? अरे ई पलनवा ना काम करी त कौन पलनवा काम करी? अगर ई पलनवा काम ना करी त कहो फलानी कहे कब रही। जाओ, जाए बहिन तो खाना बनावा, हम जाई झरना बहन्ना कैली देखत हूँ, घरा घारी की है, हाई निकुल लड़िकवे। तनिक भौजयन के आगा मुस्कुराया ना बहिनी। ठीक है रे दीदी। हाँ, नायक नहीं, खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं। है प्यार क्या मुझको क्या खबर, बस यार नफरत के लायक हूँ मैं, लायक हूँ मैं। नफरत मा जवन जिंदगी जियम मजा बाटा, उ प्यार मोहब्बत मा कहाँ रखा है? हाँ, मटका ललका दखिना आपस मा करा प्यार मोहब्बत। हमन का प्यार से सुधारी लई जाओ, ये ऐसन कौनो किताबे में नहीं लिखा बाटा, है नहीं त। ला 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 ला, ला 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 ला। या पुष्पा चमेली, पुष्पा चमेली हो, तोहरे बचन के लागत का बाटे, हैं? त तैयार ही गर्मी में बैठ के हमरे खाब बनइबे? हमरे दोनों बहिनियन के तोहरे लोग समझ का बैठे बाटे, नौकरी? मने देखती है बहिनी लोग, भैया लोग, तीन बेरी चाह रख चुके बाटन चूल्ही पे, गरमाए गरमाए ठंडाई जात बाटे। लेकिन यानी के दोनों जनी के अबहिन सबेरे भई नाई है। कहब त पढ़ाई लिखा वाली अब बच्ची नाई रहि गई, बड़ी होइ गई, सयान होइ गए हैं, नाई त स्कूल छूट छूट जात इनके पचा निकल। इतना देर देर तक का इनके लोग सूतत ही दादा। अरे हमार नंदा तो इतनी समझदारी बाटी, पहिले काहे गोर गोरा रहा का? ऊँच नीच हरकतिया करती रही हो। हे नंदऊ, तनी काम डाउन होइ जाओ, काम डाउन। तोहारी जवनी नंद नाई है, काल लकड़ी ढुए रही ही कि नाते वनिका थका लागी रहा, सूत गई होइहैं बेचारा लोगी। भौजाई, तोहरो कहबवा ठीक बाटै, लेकिन हम घर का पतोह होई, हमरो जिम्मेदारी कुछ है। बिटिया बेटा रहुए, बिहान का शादी बियाह होई, एतना एतना देरी तक का बुढ़िया सूते देई जाई, कहाँ सूते देई? ये कि नाते नियम सीखब ज्यादा जरूरी है हमार भौजी। लागत है ये बउरहिया एकदम सुधरी गई। पगलऊ, एतना हमनी का काहे कष्टवा झेले के परत, जब पहिले सुधरी का होती हो? हे हमार नंदऊ, कौनो बात ही नहीं, आजकल मॉडर्न जमाना है, मर्दे खाना बनाई लीहैं, सूत जइहैं तोहार नंद तनी के भाई। या हमार भतार खाना बनौते नाई बाटई, उनका भतार अब खाब बनाई के देई। सब नाई लायक रहत हमार भौजी, सब नाई लायक हुअत बाटे, जैसे बनवारी भैया लायक हैं। बनवारी भैया तो अम्मा के बना खवावत हैं, भौजी के बना खवावत हैं, लेकिन तोहरे लोगन का मर्द बना कहियो खवाए है तोहरे पचनी का? हाँ? वही तोहरे लोगन का याद कि खवाए हैं कब तोहरे लोगन का मर्द बनाए बनाए खा? हाँ, बात तो तोहरो सही बाटे हमार नंदऊ, 100%। इतना दिन होइगा तोहरे भाई से हमार बियाह किहे, लेकिन आज तक चाह बनाई के नाई पियाइन है, खाना का खा के बना खवाई है। जाए दे नंदऊ, जेकरा सहूर रहत बाटे उ खामखाई बना खवावत है। और तोहरे भाई लोगन का सहूरी नाव का चीज नाई है। सुने कि नाई, तोहरे भैया के सहूरी नाई बाटे, ढंग नाई बाटे, गुण नाई बाटे खाबो अब बनावे के। आ जहाँ तक ये है बड़े जने के बात, वन्हा बड़की जीजी सिखाई है, तब उनका गुणी भा है। आ खास कई का बड़े जने घर ही रहत हैं, हमन के मर्दवा तो सहरे रहत बाटे, यही के नाते हमरे नाई सिखाई पाया हैं। लेकिन तोहरे लोगन के आदत बहुत नीक होई है नंदा लोग, तोहरे लोग बड़ा अच्छे से काम धाम करत हो, यही के नाते हमन के बिहान जाए का प्लान है तोहरे घर से। अब खुशी खुशी रहा यहीं, कौनो जरूरी नाई बाटे नैहरे आवे का, आवा जावा ऐसन बात नाई है, लेकिन त्योहार या कौनो काम काज बाटे, कौनो फंक्शन बाटे, तबे आवा, जानियो, ताकि गउँवा वाले देखे बाती न बनावा, हमरो खुश रही, तोहरे पचनी के लाई पठाई, तनिका भर साड़ी दियई, जेवर दियई, दी हमरो, हमन का खुशी हुई। हाँ? सही में भौजी, अगर हमरा यहाँ खुशी खुशी रहबे, अच्छा से रहबे ढंग गुन से, तो भौजाई तोहरे लोग हमें आने अइबू, अब आने अइबू तो हमें दियबो करबू साड़ी गहना। भौजाई, अगर झूठ नाई बोलत होबू ना, तो हमरे अब नीके नीके रहब यहाँ। काहे झूठ बोली है तोहर भौजी, तहुआ नाई झूठ बोलत ही। अरे वहाँ अगर झूठ बोलत ही तो हम झूठ बोलब? नाई झूठ बोलब। हमारी नंद हुआ, नीक कराबू तो कैसा गुठला बहिनी का हमरे रहित बाटे, राखी थे सहरिया, लाई थे, पठाई थे है, दीत बाटे मारे कुल गिफ्ट गिफ्ट उनका बर्थडे पे, अवन आवत जाती तब आऊ, ऐसा तुहू के दिया बाई। हे भौजी, त कहित बाटे अब की हमरे बर्थडे पे हमें का देबू भौजी? ई त बड़ा मुश्किल है बताइब, काहे कि बर्थडे पर गिफ्ट दई जात है, बताए के नाई दई जात है, उ तो सरप्राइज रहत बाटे ना। तब ठीक है। ए भौजी, लेकिन महंगा सामान दिहो, तोहरे नंद का महंगा सामान पसंद बाटा, सस्ता ना दिहा भौजी, सस्ता कि चोरे बाजारी में कि ला खरीद का हमें दई दिया। टेंशन ना ले, तोहरे भैया से कही कही ना, वही बम्बई से मंगाई देबा चोर बाजारी में की तुहा खाती झुमका का। नहीं ललका जीजी, आईफोन मंगाई दे, आईफोन। जा भौजाई, हमार टांग ना खींचब जानी, हमें सस्ता चीज पसंद नहीं है। ए भौजी, अगर हमें महंगा चीज देबू तो हम बहुत खुशी रहब। ए नंदव, नंदरानी हव, अपने घरे रहव, करव, खाव, जवन हमरे जुरी आटी, तवन तुहे देबै। भतीजे तोरे बियाह होई, आगे तुहे रखब, तू बुआ हुआ। यही के नाते कहित बाटे 100 बात का एक बात। अगर हमरे बाटे तुहे दिए का औकात, त हम देबै, लेकिन हमरे लिमिट में चलित बाटे, जेतना चादरी रही बहिनी, ओतना ही गोड़ फैलैबै। ए भौजाई, कंजूसी तनका नाई, एक्के ठो त हमरे भतीजा सयान है, ओकर बियाह करबू ना त भरी भरी का हमन के दिया के परी, भर भर का बुआ हुई। लई लिहाव दादा, ई लई लिहाव। हाँ, तभी काका लोग के बियाह हुई तब तोहरे पचन का मिली। तब ठीक है, लागत है हम माला माल होई जाब। ये बहिनी लोग, भैया लोग, इनके लोगन से हम प्यार से बोली था, इनके पचन के लागत हम सुधरी गयन। ई नाई जानी, जिलेबी कबो सोझी नाई हुआ ते पाटई। हाँ। आपै सब सोचो, अगर जिलेबी सोझ हुए लागे, त कैसा मजा आई। यही के नाते बहिनी जिलेबी टेढ़ ही नीक लागत है, वैसे चंपा बसंती टेढ़ ही नीक लागत ही। अगर सुधर जइहें त मजा कहाँ से आई? हाँ, नहीं त। या पुष्पा चमेली, पुष्पा चमेली हो, हे आवा हे, हई चहिया पी लियो, या त उतार दो दादा, यक्का ठु रोटी हमारी बचा है, तवा उतरवाई लियो है, चाह रखवाई दियो है, हैं? अब लिख रोटिया हम बनाई लिया होते तब नीक रहत। ए दीदी, दीदी रे, ता नहीं पीबे चहिया? अगर ना पिया खाना दीदी, त कहि दे हमसे, कह, तोर हिस्सा हम पी लेबे, हाँ नहीं त। भल किहे दीदी, तै आई गए, कम से कम तै चहिया पी लेबे। ए दीदी, अगर नहीं आउते त चहिया लेके जाई का हौदिया में डार देतन। हाँ, नहीं तब। अरे नहीं, नहीं, मने इतना मेहनत मशक्कत से बनत बाटे खाद पानी, हौदी में डारे खातिर, उनके पचन करिया त घास भूसा बाटे खाई के, लेकिन मनई अनाजे खाए का जिंदा रहते बाटे, फलै फूल खात बाटे। त मने तू का चाहती हो, हैं? ए दीदी, एक बात बताई? हाँ बतावा, का बताइबू बहिनी? इहे हम कहित बाटे कि चहिया एक रोज नाई पीबे त मरी नाई जाबिए। चहिया के लिए ना जिंदी नाई बाटे ते। तू माना चाहे ना माना, हमरे माई का चाह पसंद, हमरे नाना नानी की चाह पसंद, हमरे बाबा दादी का चाह पसंद, हमहू की चाह पसंद, हमरे लड़का की चाह पसंद, और त और हमरे मर्द की चाह पसंद। वाह बहिनी, मतलब कि चाह का सरभक्खिन हुआ तू, यतना चाह पियाई होती है दादा। या हमार भौजी, पहिले जमाना में जानत ही नाई रही हो, आज से 20 साल पहिले के हम तुम्हें बात बताइत बाटे। हमरे माई दादा ना भले खेती रखे रहे मारिया कुली, भले इनके लोगन का खेती बाड़ी रहा, लेकिन ढंग से कै नाई पावती रहे। यही के नाते उहे गुड़ उड़ी रहती रहा, वही के चाह बनाई कर, रोटी बनाई कर दिन भर उहे खावा जाए। यही के नाते आदत पड़ गया हमार भौजी, आदत। सही कहे रे दीदी, हमरा बहुत कष्टवा झेले हन तब यहाँ तक पहुँची है। हाँ, तो जैसे पैसरम से इतनी बड़ी भइउ है, खाइउ है, पीऊ है, बियाह शादी भय, लड़का भइनी है, वैसे अब रहाओ। 4 दिन का जिंदगी है, कट जाई कैसा कैसा कई कई। अगर तोहरे पचन और बदमाशी करबू तो तोहरे लोगन जिंदगिया में बदमाशी के अलावा करबू का? आई भौजी, अब लड़का ही बुद्धि नाई रही का है। तोहरे पचन का धन्यवाद भौजी, शुक्रिया कि तोहरे लोगन का एहसान है हमन के ऊपर सुधारे का। तोहरे पचन जैसे हमन के ऊपर एहसान किए, उ सुधारे ही हमन एहसान चुकाइब कहिया न कहिया। हाँ भौजी, बहुत ही लगाइन लड़का ही बुद्धि, लेकिन इहो सोचे के परत है अब कि हमरे अगवा खुदे पाँच छह ठो लड़किया हैं, तो अपने लड़कवन का न देखी हैं। तोहरे लोगन के बहुत किहन परेशान, अब तोहरे लोगन के करित बाटा आजाद। जाओ आपन लड़कन पड़कन देखो, आपन फैमिली संभारो। भौजाई हौ, आज जाबू कि बिहान जाबू? लागत है तोहरे पचन हम बैलावे चाहत बाटियो। कौनो बहिनी बात बात त नाई है, ये तोहरे लोग जान बूझ के ऐसन हरकतिया करत ही। हजा हमार भौजाई तुहू हयो। ए हमार भौजी, कवन बात ही रही, तोहरे पचनी ना अबहिन रुका चाहत 4 महीना रुका, हमन का प्रॉब्लम नाई है, नहीं रे बसंतिया। सही त कहत बाटी चंपा कलिया, या भौजी रुका 2-4 महीना और रुकाओ, तोहरे पचन रहत या त बोली बाली के ना पूरा काम होई जात है। या जीजी, हे, लागत बाटा एन्हरा तू ना सही में सुधरी गई जीजी, हमन का मेहनतिया व्यर्थ नाई गए। अगर तोहरे लोग सुधरी गई हो त हमरे ओरी से कांग्रेचुलेशंस, लेकिन अगर तोहरे लोग हमरे खिलाफ ही कौनो फिर से चाल चलत बाटे त याद ही रखे बहिनी, हमसे बड़ा शैतान केहू है नाई। तोहरे लोगन का बदमाशी, तोहरे लोगन का पिछवाड़ा में ना घुसियरेन, त हमरा ना होई नाई। या भौजाई, तोहार होई बहुतई नाम, काहे कि करत इहाँ तोहार नंदिया ससुरारी में काम। अब जे जे तुहे मारत रहा ताना, उनके पास नाई रही कौनो बहाना। जाया सामने से बोले उनके लोगन का चार बोली, चाहे लागे उनके लोगन का छाती में गोली। कौन बड़ी बात है ये हमारी भौजी, काहे कि नंद भौजाई बाटी या कटुअली, वो के हमारी भौजी। आज है हमारी नंदिया सही बोली। कहा हमरे पुष्पवा के पापा, ओन्हरे दूनो अइबे नाई किहिन है बहिनी, आ एन्हरे पतोहिए यहाँ से जात हिन। कहत हई हमार नंदिया सुधरि गए हई, तुहैं का यकीन बाटे ओन्हरे सुधरि गए हई? बोलत काहे नाई हो, घाघ भय बाटे, टुकुर टुकुर खाली हमार मुँह ताकत हौ, हाँ? जवान होई गहन फिर से का सुन्नर लागी थई तुहैं, या मुँह पे हमरे मेकअप लाग बाटई? मेकअप त नाई लाग है, लेकिन करिखा जरूरी लाग है तोहरे मुँह पे, ए नहीं त। कही त तोहर हम करम बनाई देबै, जानी जाए, इज्जत बना के हम तोहर रख देबै, बिगाड़ देबै तोहर इज्जत। त बनैबे या बिगड़बे, पहिले ही त कन्फर्म कइले। हमार बतिया तू सुनाओ, बहुत ज्यादा अपने आप के होशियार बने लागे हो। तोहार भैवा आ तोहरे भैवा के मेहररुआ बहिन तक आइन नहीं लागत है, बियाह कई के आई अपने नैहरे। और त और एनरे पतोहिया यहाँ से जात ही। तुहैं लागत है हम तू और पुष्पा चमेलिया संभार पइबे, एनरे दोनों के संभार पइबे? नाई संभार वंभार पइबे। अगर मोटकी पतोहिया बिहान चली जाई त हमनी कही ना जियरा का बड़ा लुअलर होई जाई। यही के नाते कही थे पुष्पा के पापा लगाई के फोनवा अपने भैवा कही दे चला आवई घरा। अब ओकरे मेहररुआ कही देव, एनरे दोनों मिले और घूमत हैं। ओन्हरे घूमत है, ओन्हन के त हम मना नाई कर पाइब, लेकिन अगर तोहार घूमे का मन कहत होए ना करिया जा, त तुहैं हम लइका चलब घुमाई लाइब तोहरे नैहरिया, नाई त चला तुहैं गोवा घुमाई लाई, कश्मीर घुमाई लाई। हाँ, नहीं त तुहूँ हई मरद मेहरारू के बीच में रुआड़ा बनती बाटी, कवन जरूरी बाटे कबाबे में हड्डी बनिया का? हाँ, घूमत यहाँ घूमे नाई देती। बस एतने भर सुने के रहा कि तोहारी नकुना फूली गए, मुँह बिदुरी गए, भवाह टेढ़ होई गए। देखत हौ कैसे बटुरा बाटई दादा ये। अरे हमार दादा, एतना तू गुस्सा करती हो बूढ़ा, का भय बाटई तुहा? हम्मा का भय बाटा, का नाई, उ ना तू पूछो। पहिले ई सोचो, ई मोटकी ललकी दखिनहिया पतोहिया के जाए के बाद हमनी का हसरिया का होई? अबहिन तक तुमसे बर्तन मजवावत रही, कपड़ा रही मनहरिया, अगवा का करिहैं तोहारे, केतना बुरी हसर तोहारी करिहैं ना, तुहू न बूझत हो बुढ़ऊ टुढ़ऊ। ना लुआ लड़की ही तोहारी, त फिर कहे ई बुढ़िया टुढ़िया कहे कब रही। जब यक्का बतिया फुरे बोलब ना, त न झूठ लागत बाटे, झूठ। त का करे के है, जब सासत होई त रोया टिनिका, आ ठुनुक ठुनुक का कइका पूरा काम कइका दिहा वही दूना मिलन के। अरे हमारी मेहरारू, हमार अर्धांगनी, बिहान का चीज बिहान देखी जाई। आज के बात काहे तू आज ना लइका बैठत हू, बिहान के बात काहे लइका आज बैठी जाती हू? हाँ? ओनरे केतनो प्यारे से बोलें, केतनो प्यारे से चलें, हम उन्हन पे विश्वास ही नहीं करब। भले प्यार से लाए कहाँ अम्मा बाबूजी खाना खाई लियो, भले कहाँ प्यार से अम्मा बाबूजी 200 रुपया दइ देव, हई सब्जी लावे खा, तेल लावे खा, नून लावे खा, दइ देव पैसवा, लेकिन विश्वास ही नहीं है कि ओनरे सुधरी जइहैं। सुधर त गई है हमार पतोहिया, सुधर त गई है। अगर फिर से बिगड़ी ना त हम्मै ते कहे, या नहीं त। तुहैं काव कहब, मुंगरस ढोल त तोहारे बजौते रहत बाटी मनहरिया। मनहरे दूनो नगिनिया ठगिनिया के बिटिया वे, दुई कई दूनो उहै मेरी कहई। पता नहीं कहाँ से हमन का नसीबिया फूट गए रहा। कौनी ओरी से कौनी कोना कि हमरे देखी नहीं पाएन। अब गयन अपने बेटवन का बोरे दिहन बोरे, यहाँ गंगाराम के बिटिया के घरे। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कहाँ बाटिउ? बाबूजी? तोहरे लोगन के मालूम है, हमरे दोनों बहिनियों पे भरोसा नाई बाटे, लेकिन ठीक है, ठीक, ना भरोसा करो, लेकिन बिगड़ल मनई का सुधरे का मौका दे के चाहिए हमारी सासू अम्मा, दे के चाहिए मौका। अगर सुबेरे का भूला साझा का घरे आई जाए, तब ओका भूला नाई कहत है, ओका कहत बाटे। तब ओका का कहत बाटे? भूला ना कहत है, भटका ना कहत है, त का कहत है? भगा ना कहत है, भगा ना कि घरा छोड़ के भागी जा, फिर घर आई जा वापिस। लियो, हमारी सासू अम्मा भड़क गई। मानित है सासू अम्मा, जौन जौन हमरे करमवा कई ढारे रहन, तुहू विश्वास ही नाई करबू, तोहरा बतिया जायज है। लेकिन हमार सासू अम्मा, अगर एक ठो मौका न देबू, त मौका चौका हमरे कैसे मारा? का पता लगा मौका चौका मारे के चक्कर में हमरहिन के मुँह आई दे। ई पकौड़ी लइके आया है, तब की चहिया पियाए रहे, ओमा चूहा के दवाई डारे रहे, अब की का डारे है रे पकौड़िया में? जहर वहर त नहीं डारे है? अरे हमारी सासू अम्मा, तुहैं गलत याद बाटे। चहिया में जहर ही नाई रहा, चूहा के दवाई नाई रहा, बल्कि उ त जुलाबिया का दवाई रहा। हाँ, ए हमार सासू अम्मा, जमाल घोटा रहा, लेकिन कौनो बात नाई, अब की भरोसा कर सकती बाटिउ। हमार भौजी और हमार ललका भौजी, दखिनहा भौजी, तीनों हमार भौजी मिल के पकौड़िया बनाई, हम तो खाली लइके आए हैं। अब कहे त नहीं बनाए है पकौड़िया? अरे हमार दादा, तब ठीक बाटे, लाव, लाव, हम्मै दे, हम खाई। अरे हमार दादा, अगर मोटकी पतोहिया बनाई दिहिस त आज खाई ली, बिहान के तऊ अपने घरे चली जाई। ये हमार सासू अम्मा, फिकर नॉट। सासू अम्मा, हमार भौजी कही है कि जब जब तोहरे पचन का हमार याद आई, खाली एक बारी फोन लगा के कह दिया, "भौजी चली आओ," हम दनाक से चली आइब। त तुहैं कैसन टेंशन है हमार सासू अम्मा? टेंशन त रहबे करी ना पतोहा, टेंशन रहबे करी। तोहार जौन भौजाई है बड़ी नीक है, पता नहीं भगवान जी मनहन का स्पेशली जैसे बनाया है, स्पेशली। यतनी नीक पतोहा गाँव अंदर हमरे क्यों नहीं है। तोहरे माई का इतना भाग्य जागा रहा कि मनहन इतनी नीक नीक पतोहा मिली। तोहरे पचन के ना त बड़ाई करे के चाही, लेकिन बुराई के अलावा तोहरे पचन के और कुछ बिलगात नहीं। ए हमार सासू अम्मा, जैसे तोहरे लिए हम नाई नीक है, हमार दीदी नाई नीक ही, वैसे हमरे अम्मा के लिए हमार भौजाई नाई नीक ही। सबका सीधी बात है, अपने सास का आपन पतोह नाई नीक लागी सकती बाटी, जानियो। दूसरे के त नीक लगबई करी ना, दूसरवा त दूसर रहत है, तोहार होए नाई पाई। आ दूसरे का चीज अक्सर मनई के पसंद आवत बाटे, आपन चीजिया मन बेकार लागत है। अरे नाही नाही हमार पतोहा, हमरे लिए तो हमार पतोहिया हुआ स्वर्ग का चाबी। हमार पतोहिया अगर खुशी है ना त दुनिया जमाना सब खुशी बाटे। अगर हमार पतोहिया ना खुशी है त हमहू ना खुशी हन, पूरा दुनिया ना खुशी बाटे। यही के नाता कही था पतोहा, नीक करबू, नीक फल मिली। ए बाबूजी, फल मिले चाहे ना मिले, लेकिन नीक करे के बाटे हमनी का, नाई त हमनी का पलनवा कैसे पास हुए? का बोले रे? का बोले? हमें मालूम रहा पहिले से तोहरे चाल चलत है। अरे मतलब कि सासू अम्मा फलनवा से हमार रहा, जौन हमरे टकलुआ के पापा हैं। ए सासू अम्मा, जाइत बाटे हम पकौड़िया खाए के ना भुलायो। एक बात और हमार सासू अम्मा, पकौड़िया हमें हमार दीदी बनाया हन, बेफिकर होई का खाओ, ना जहरी बाटे और ना जमाले घुअट्टा। अगर फिर से हम ऊट पटांगी हरकत किहन ना, त अपने भौजाई कसम खाए कही के बाटे, आ जाए तो उठाई लिहा सुअट्टा, काहे कि बिहानी नाई मिली कौनो तुहें ऐसन मौका कि तू उठैबो सुअट्टा हमारे सासू अम्मा। काका, एकरे कहे के मतलबवा का है पुष्पवा के पापा? अरे ओकरे कहे के मतलबवा बाटे कि बेफिकर होई के खा पकौड़िया, हमार पतोहिया बनाई है, हमार पतोहिया बनाई है त जहर में माहुर खाई लेबू त कवनी बड़ी बात होई जाई हो। हाँ, हाँ, निर्घुन्नी हूँ, तू तो खाबे करबा, तोहरे लिए पतोहिया हित हैं। एक बेरी जहर खाई क टें होई जाबा, तोहरे लिए नीक, लेकिन हमरे लिए नाई नीक, काहे कि हमरे अगवा बिटिया हैं। अगर बिटियन का बियाह नाई भा बाटे, त हम मरे नाई चाहिते, हम अपने बिटियवा का केहू के सहारा पे नाई छोड़े चाहिते। जाना, एक नाता कही त हेरी हारी का जल्दी से बियाह कई दे बिटियन का, लेकिन तोहरे त हमार बतिया हवा सुनात है दादा। फिर आवत बाटे ये हमरे पुष्पा के पापा, फिर आवत बाटे कौना। ई साड़ी वाड़ी लइके कहाँ जाती है पतोह रानी? ए हमार सासू अम्मा, सुने हैं तू हमरे ललका भौजी के, दखिनहा भौजी के, मोटका भौजी के साड़ी दिए आयु, त हमहू इतना बटोरे बटोरे साड़ी रखे हैं नए नए। अबहिन एक बेरी पहिने वहिने नाई हैं सासू अम्मा, त हम कहित बाटे ना अपने भौजी लोगन का दई दी दू दू ठू ना। का? दू दू ठू? हाँ, और नहीं त का हमार सासू अम्मा, हमार भौजी जब हमरे आवत रहन त दू दू साड़ी दिए रही, त उनके लोग जात ही हमरे घर से, त हम नहीं देबै का? गाँव गड़ी वाला का कहिया दादा चंपा बसंतिया के यहाँ चली आई भौजाई लोग, कुछ पाई नहीं, जस पहिन के जस सड़िया चमक धमक के निकरिया घर से, त पूछी कि ये सड़िया खरीदिस बहिनी, कैसे खरीदी, कितने खरीदी, त कहिया हमार नंदिया दिया है। सासू अम्मा, हाँ, खुद तुहैं सोचे के चाही कि तोहरे पतोहियन का तारीफ ही होई ओकरे नैहरवा। अरे हमार पतोह रानी, इनकार ही नाई करत बाटी कि ना दियऊ, राजी है राजी, ऐसन नाई बाटा कि नाई राजी है, मना करती तोहरे पचन का। बस टेंशन आनी यह नाते है, ई सोचती है तोहरे पचन इतना देनदाता कहिए से होई का हयू। देखा सासू अम्मा, कौन कौन सड़िया कौने कौने के ऊपरा नीक लागी, वही हिसाब से दू दू ठो छाँट के रख दियो ना सासू अम्मा। देनदाता तो हम पहिले से रहन, लेकिन तू कबो ध्यान से देखियो नहीं। हमहू उटा पटांग करती रहन कमवा, त तू काहे भरोसा करबू हमरे ऊपर? ए पतोहिया, अगर तोहरे कौनो चाल चलत हो, त बस यहीं रुकी जाओ, काहे कि अगर तोहनी का ई जौन खेलवा बाटई ना, कहिया हमें पता चला कि तोहरे नाटक करत हो, त हमरे हार्ट अटैक I, heart attack. एक नाते कही त पर्दाफाश अगर करे के त ही लगते कई दी। भले मोटकी पतोहिया जाती हैं, लेकिन मोटकी पतोहियन के अगवा तोहरे तनिक टेढ़े बन के रहो, सोझी ना बनाओ। न तोहन के जाए के बाद अगर तोहरे टेढ़ बनबाओ ना, त फिर का है, हमन के रुआवे के रह जाई जिंदगी भरी। हाँ, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक है हमारी सासू अम्मा, मान जाओ कहना हमारी सासू अम्मा। सासू जी का गुस्सा और ससुर जी का प्यार है, दिलवा बेकरार है हमर सासू अम्मा, दिलवा बेकरार है। सास पतोह के झगड़ा से परेशान पूरा संसार है, ए सासू अम्मा दिलवा बेकरार है, ए सासू अम्मा। अब गाना गावत बाटी और गनवा का धजिया उड़ावत बाटी, हमें नाई मालूम, लेकिन अगर दिया चाहती हो तो दई दे, अपने खुशी से दई दे, बाद के हमें ना ताना मारियो। बहिनी, हम सपना देखित बाटा या हकीकत में हुअत है? हमारी नंदिया यतनी समझदार कहिया से होई गई? एक नाते बहिनी लोग, भैया लोग, हम आपन गलवा खींचित बाटा, गलवा पिरात है बड़ा तेज, लागत हम सपना नाई देखित है। देखा, तोहरे पचन चाहे जवन चाल चलत हुआ, हम्मे कौनो लेना देना नाई बाटे। हमसे ना ही कौनो उम्मीद ही रख्या कि तोहरे भौजाई के जाए के बाद हम तोहरे लोगन का पैसा देबै। हम एक्को रुपया नाई देबै, अपने भतारे भतारे से मांग्यो। और हाँ, तोहार भौजी अगर घर से चली गई, ओके बाद ऊट पटांग हरकतिया करबू त ठगनियो के हम बोलाइब, अब की ठगनियो के, आ ठगनियो के बोलाई का देखाइब तोहरे लोगन का कारीनामा। बोला, मंजूर बाटे? हमार सासू अम्मा हो, यतना दिन पे हमार भौजी आई, हाँ, हमार भौजी जात ही, हम साड़ी दीत है, लागत है तू देखे नाई सधाती हमरे भौजी के। हाँ, नहीं तो हमारे अम्मा आई है तब के तब देखा जाई। अबहिन हमार भौजी गई नाई है, यही लगता तुम्हें लागत है कि हम मने देखा नाटक करी थे बहिनी, नाटक। नाटक एतना कायदे से मनई कर पाई? कहूँ न कहूँ आपन क्लू छोड़ दियत बाटे, सबूत छोड़ दियत बाटे कि हम नाटक करीत है। हाँ सासू अम्मा, हमार बहिनिया सही त कहत बाटी, अगर नाटक करतन त केहू ना केहू पकड़ लेता हमन का, लेकिन हमरे नाटक नाई करीत बाटे। बतिया एनहरन का सही बाटे रे दखिनाही, एनहरे अगर नाटक करती त हमन का चंगुल से बची नाई पौती। लागत है सही में सुधरी गई है। आ सुधरी गई है त नीका ललका जीजी, रहे कराए खाए अपने ससुरारी में, प्यार से रहे, सबसे मिल बांट के खाए। अब का हमरे कह सकित बाटे, दुआ देवे के अलावा बददुआ थोड़ी ना दे सकित बाटे। देखा पतोह रानी, अगर नीक नीक तोहार गोड़ा हमरे घर में रहा, त हमहू तोहरे ओरी बाटेन। लेकिन अगर तोहरे पचन फिर से ऊटी पटांग हरकतिया किहू तो अपने बेटवन का बोलाए बोलाए तोहरे दोनों जनी का घोड़नसिया हम छेदवाई देबै। काहे कि हम बहुत बर्दाश्त किहन। हमरे बिटिया के मारियो, हमें जमाल घोटा पियायु, हमरे मर्दे के गरियायु, बर्तन मजुआयु, कपड़ा धोवायु, अब ये और बर्दाश्त नाहीं होई। एक ठो नीक हम सास बने चाहते रहन, लेकिन तोहरे लोग हमार सासत करती हो। जौन पतोहिया नीक रहत हिन, उन्हन का बुढ़िया नाहीं नीक रहत हिन, जौन बुढ़िया नीक रहत हिन, उन्हन का पतोहिया नाहीं नीक रहत हिन। एग्जाम्पल लइ ले अपने भौजी के। का कहे सासू अम्मा, एग्जाम्पल लइ ली? अरे हमरे कहे के मतलब बाटे, देख ले अपने भौजी का, अपने माई का। तोहार भौजाई लोग नीक है त तोहारी माई कौनी मेरी कहीं डाइन कहूँ। ए हमार सासू अम्मा, हमरे प्यार से रही था, हमरे अम्मा के ना गरियाओ हमार सासू अम्मा। अच्छा चला ठीक बाटे, तोहरे अम्मा के हम कुछ नाहीं बोलब, लेकिन अगर तोहरे लोग पतोहियन के जाए के बाद ऊटी पटांग हरकतिया किहू तो तोहरे माई के हम बखानी ढारब, उनका मुहारा पे जाए के हम चिल्लाबे, सीना ठोक के चिल्लाबे, एतना चिल्लाब, एतना चिल्लाब कि गाँव भरे के इकट्ठा कइ लेब, कह देब ठगिनिया के बिटियावा हमन के आए के सतावती है, सतावती है कि बानी ना धाने के गाड़े, और ना गेहूँ काटे, और ना लाही पीटे, कुछ काम ही धाम ही करती नहीं, खाली खाली बैठ के खाती है और पदुराती है और मोटाती जाती है। कौनो बाती नहीं चाची, तोहार डरा हम समझित बाटे। ठीक है चाची, अगर हमार नंदिया फिर से नहीं तोहार बाती मानी ना, फिर से नहीं काम धंधा की ना, तो हम्मे याद करे के ना भुलायो। लागत है बतिया बताई के जाए के परी चाची का। चला, जाके दे दो अपने भौजी के साड़ी दे दिया। आ तनी के भारी हम तो कही के बाटई ना, अपने भौजाई लोगन के फल वाली दे दिया, फल वाली। कल हम संतोष के बेटवा से मिठाई मंगवाई लिहा रहनी, केतना मंगवाए रहनी, रहा होई 10-10 किलो, लेकिन 8 किलो अपने भौजी के दे दिया और 2 किलो रख लिया, अपना पचन खाई लिहा। या पतोह रानी, अगर ढेर खाए के मन कही तो अपने भौजी के 5 किलो दे दिया, नहीं 6 किलो दे दिया और अपना पचनी रख लिहा, ठीक ही है। हमारे बाबूजी तू ही तो नीक है। चली चली, नीक बने का एक्टिंग ना करी। बाबूजी नीक हैं, जब बर्तना मजावती रही तब बाबूजी नहीं नीक रहे, कपड़ा धोवत रही तब बाबूजी नहीं नीक रहे हैं। बढ़िया बाटियो। अबहिन आगे चल के देखे के परी तोहरे लोगन का लीला का है। तोहरे पचन खेलत बाटियो खेला, अब बनाई देती हो हमरे घर का मेला। एक नाता कहित बाटे, ये आपन चालाकी अपने पास ही रख्यो, हमरे पास ही तोहारी चालाकी चली नाई। जैसे गई मोटकी ललकी पतोहिया घरा, आ दखिनाही, वैसे अगर तोहरे लोग आपन असली रूप देखइबो त दनाक से फोन लगाई, दनाक से, अब फटाक से फिर से बोलाई पतोहियन का, जाने। ए बहिनी, जब से हमार भौजैया जाए का तैयार भई बहिनी, आज का दिना अगोरत अगोरत हमार रात ही नाई कटती रहा, बीतती नाई रहा रतिया। यह जेरा कहती रहा हमारी कब सबेर होई जाए, कब सुबेर होई जाए। लेकिन बहिनी चला हुअत हुअत होई गई सुबेर। अब हमार भौजाई बहिनी चली जाई अपने अपने राही, जाई का अपने नैहरिया, अब अपने ससुरारी उजागिर कराए, हमरे ससुरारी उजागिर ना कराए। नहीं तो आई कहीं करिया जा खाई नहीं दादा, भौजाई होती रही रढ़निया, भौजाई होती रही, नाही भभिच्छिन होती रही, ऐसन सराप होती रही, जवन जिंदगी में कबो पीछा ना छोड़ाए। इनके पचन के हमार दीदी साड़ी दिहे हई, तीन साड़ी हमार रहा, तीन हमरे दीदी के रहा, लेकिन वकर डबल टिबल असूला भी। हाँ, मटका का समझी, हमरे खुशी खुशी सड़िया दिहे हन? नाही, उ त तोहरे पचन का जल्दी बैलावे के रहा, यही के नाते सड़िया दिहन। नहीं तोहरे लोगन का लागत है फूटी कौड़ी ना दी तोहरे पचनी का। दीदी कानी कवालानी पलानी बनावत ही, वनही के वजह से दिया का परा बहिनी, दिया का परा। अब कुछ होई, हमार दीदी पलानी बनावत ही, हर वक्त पानी फेर उठत है। अब की जब पास होई जाई, तब अम्मा हमरा फायदा रही कि नहीं? कुछ कहा बहिनी लोग, भैया लोग, ई जवन हमार भौजैया है, दिमाग नाव का चीज नाई बाटैया का अम्मा। हाँ, लुअलरी करे रहती हमरे करजवा का, हमरे इतना बड़ा फैसला लिहन। अब हमरे भौजैयन के लागत बाटे, अरे दादा, हमरे सुधरी गयनी, वनिका पचनी का लागत है, हमरे सुधरी गयन बहिनी। चंपा बसंती ना सुधरी जाए, ऐसन कबो होई नहीं सकती, चाहे जुग जमाना बदली जाए। ए नहीं तो। चंपा कली, ओ चंपा कली, बसंती कहाँ बाटियो? हमहू हमार जीजी जाइत बाटे हो। सुना बहिनी लोग, भैया लोग, बोलावा आई गए, मतलब एन्हरे सबेरवे सबेरवे भाग के जाते ही। आ जाई दिया दादा, का करे के बाटे हम्मे, बहुत ज्यादा जेरा जारिया रही, इतना जारिया रही कि का हम बताई बहिनी लोग, भैया लोग, का बताई। भौजाई नहीं मरी भय रही, हमारी असली सास या ससुर इतना सासती नहीं किहिन, जितना एन्हरे आए के किहे रही। एन्हरे ना असली सास ससुरी नहीं, मई भा सास ससुर बने रही, मई भा। आवत बाटी हो। हाँ भौजी, आई था। काहे परेशान होती हो दादा? हमार भौजाई तोहरे पचन जाती, हमार जेरा नाई कहता कि तोहरे लोगन का जाई देई, लेकिन भौजी तोहरा पचन का घर दुआरी है। हाँ, आज नहीं त बिहानी हमहू आई जाबी, टेंशन ना ली हो। अभागा बउरही, हमरे अगुअरी था बोलाई था, नाई आवत ही, हवा सुनाते है बहिनिया निका पचनी का हवा सुनाते बाटे। नाई आवत है, जौन गौना का दुलहिन बनी हौ ना, त गौना का दुलहिन बनी का वहीं अपने कमरा मा घुसरी रहौ, ना आवा बहरवा। तोरे पचनी अइबू ना, तबे हमरे नाई जाबे, हमरे ऐसा चली जाबे। घरा कानी का होई गा बाटे बूढ़ा कहत ही, यही की नाते हमन का जाब जरूरी है, तोहरे पचनी का का, कौनो टेंशन थोड़ी ना बाटे, ना यहाँ के ना वहाँ के। अरे त हाँ घुघुट्टा हौ, तबे त तोरे सथवा गलती भा ह, तबे हमार भैवा लइके आ ह दू दू तीन तीन मेहरारू। घुघुट्टा जौनी मेर का तोहर तीखी जबानी है ना, तोहरे साथे नीके भए। जौनी हिसाब से तू हमन के संहरिया करमवा करत बाटियो, वही हिसाब से तुहे तोहरे करनी का फल मिला बाटे। भगवानो देखत है, अनहरी नाई है। हाँ, भगवान के घरे देर बाटे, अन्हियरी नाई बाटे। केतना नीक लागत रहा तोहरे दूनो जनी, तीनों जनी रहियो। बहिनी, अब चली जाबू, जानत है हमार घर अघारी होई जाए। काश कौना बहाना दई देतेन भगवान कि तुहैं रोक लेतेन। हमहीं कौना इमारी बीमारी दई देतेन, इही बहाने तोहरा पचनी रुकी जाती त बड़ा नीक रहत हमार हीरावा। ए हमार लाला, कहे जाती तोहरा लुआगी। ना जाओ हमारी बहिनी, ना जाओ। ए चाची, दुखी ना हुआ, फिर आइबा चाची, काहे तू परेशान बाटी? हाँ चाची, सही कहत बाटी दखिनैया, फिर आइबा हमरे। ऐसन थोड़ी ना कि हमेशा हमेशा के लिए छोड़ के जाइत बाटे। आ एतने याद आई त चमेली लइके आयो, अपने अम्मा घुमाए लइके जायो, ठीक है? स्कूटी तो तोहरे पचन चलाई लेती है तब। हाँ चाची, तोहरे दूनो बिटिया सयानी है, स्कूटी चलाई लेत बाटी, आ दूनो तोहर बेटउओ है, त केहू रही त चली आयो हमरे घरे, घूम टहरी जायो, रहो 10-15 दिन। नाही बहिनी, आपन घरा छोड़ के हम कहूँ नहीं रह पाई त दू चार रोज खरती। अरे बहिनी, घरा गाय है, भैंसी है, उन्हन का देखे के परते है। भैंसिया हमार हो, गैया हमरे देवरनिया के हुआ है, लेकिन सब मिली जुली के है त मिली जुली का करत बाटे कुल। लेकिन बहिनी, तोहरे लोग चले जाबू, आ हमार देवरनिया नाई आई है, हमार देवरा नाई आ। तोहरे लोगन का पक्का यकीन है तोहारी नंदिया नीक नीक रही है? गारंटी हमार बाटे, अगर ई निका निका नाय रहिया, बसिया के फोन कॉल हमरे लगा कई देहब। हाँ, वो हरियन से फोन आई, आ ये हरियन से हमरे दन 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 तोरे लगे आए के पहुँच जाबे चच्ची। वही लागे अपने नंद लोगन के हम भरता बनाई देबो, उहो बैगने अकई। वनिके लोग बहुत ही रायता फैलावत ही, लेकिन अब सुधर गई हैं, जहाँ तक कई लागत है। लेकिन तनिका जो इनके लोगन के अंदरवा बुराई होई, तब ओका हम अच्छाई में बदल देबा, ई हमारी गारंटी बाटे। ए भौजी, ए भौजी, ना जावा हमार भौजी। अभागा बउरही, तू सयान होई गा है, ऐसे तू रोइबू, त अपने अम्मा के रोइबा करबू। तोहर बड़की अम्मा रोवत बाटी, तुहे नीक लागत है? नीक लागत है, नाई नीक लागत होई ना। यही के नाता तू चुपाई जाओ, खुशी रहो, आ तोहर बड़की अम्मा चुपाई जाए। लेकिन हमार जीजी पुष्पा बहिनी नाई देखाती ही। कहाँ गई पुष्पा बहिनी? हाँ जीजी, हमहू नाई देखेन पुष्पा बहिनी कहाँ हई? या तो ना हमरे तीनों जनी से नाराज ही पुष्पा बहिनी कि हमन का पठावे नाई आई। दादा का जनी कहाँ चली गई। लागत हमन के लिए हमरे कुछ मायने नाई रखी थी। चला जीजी चला, जब उन चाहत ही हमरे चली जाई तो हमरे जाबे करबी ना, इनका घरे रुक के दिया खाबे। हे दीदी, हे, आए नहीं जाते नीचवा दीदी, आए नहीं जाते। का करत हऊ ई ऊपर से? ऊपर से कुछ हम नहीं कर पाइबे, भौजी लोग जात ही, जात ही हमार घर सुन सुन कई कर दादा। ए दीदी, आ दीदी, तोरा रोके के जाने रुकी जाए रे दीदी। ए बहिनी ना बोलावो, केहू के रोके हमरे रुका भी नाई, हमरो घरे काम काज बाटे कि नाई चच्ची, जाइत बाटे। अरे अइबू हो, तोहरे लोग त डलवा में गोड़ी डारत चलत बाटू, गोड़े में मेहंदी लागी है, डराती कि छूटी जाई, हाँ, कि मेहंदी लागे बाटे, काहे नहीं आवत हो? ए हमारी मटका मेहरारू, मटका मेहरारू ललकी दखिनहिया, काहे नहीं आवत हो रे? जल्दी जल्दी चलते हो नाई घर, हाँ? आवा जल्दी से। तोहरे पछन के बोलाए हम सबेरवे आई गए हैं, दतुइनी कई का चाहिए अब नाई पियन। अब तोहरे पछन ऐसा है, ऐसे अब ये करब, तोहरे लोगन कहिया जियरा कहत बाटा काढ़ दी। बड़े काढ़े वाले भाई बाटे हो, आपन गलतियाँ तो नाई देखते हो। तनिक एक घंटा लेट आए होते, चाह पानी पी के आए होते हो। या झिनकू के पापा, अगोरा तनिक बार अगोरा, भेंट वेट लेबे हमरे यहाँ तब त जाबे। ना जा भौजी, ना जा हमार भौजी। जिए तो जिए कैसे बिन आपके, कैसे कहूँ तेरे बिना जिंदगी क्या होगी, कैसे कहूँ तेरे बिना जिंदगी क्या होगी, जैसे कोई सजा कोई जैसे कोई सजा, कोई बददुआ होगी। अरे नाही बहिनी। मुझे कोई दे दे जहर, हंस के मैं पी लूंगी, हर दर्द सह लूंगी, हर हाल में जी लूंगी। हाँ, हर दर्द सह लूंगी, हर हाल में जी लूंगी। जिए तो जिए कैसे भौजी बिन आपके। इतना महत्व नाई दिया के चाही केहू के बहिनी, इतना अपने दिला के अंदर केहू के बसाए नाई लिया के चाही कि वके बिना जिंदगिया जहन्नुम होई जाए, जिंदगी जियम न मजा आवे। जिंदगी जियो, खुद के लिए जियो, अपने लिए जियो, काहे कि तू हयो त सब कुछ बाटे, तू नाई रहबू त का रही, केकरे लिए रही? सब अपने अपने के देखत है, त तुहू अपने देखो, जानियो। सही कहत बाटी हमार देवरनिया, केहू केहू के हित नाई होत बाटे, जानियो। हमार बहिनी, हाँ मानित है, एक ठो लगाव होई जाते है, लेकिन जीना मरना तोहरे हाथ में बाटे। अपने लिए जियो, अपने लिए मरो, केहू के जरूरी नाई बाटे अपन जान केहू के हवाले कर दियो। हाँ नहीं त। उठा, उठा पगला, उठा, उठा, का गोड़वा गिरी बाटू दादा? तू जात हो भौजी, हमें नीक नाई लागत। ए हमार भौजी, भौजी हो, अगर तोहर नंदिया फिर से बौखियानी बौरानी हथियानी घतन, त तोहरे नंदियन का कंट्रोल किया करी भौजी, कंट्रोल किया करी। वाह चमेली वाह, हमें तो मालूम नहीं रहा हमार बहिनिया हाथी हुआ। या चमेली, हाथी तो ऊ हो जौने गोड़वा में तू गिरी बाटी, जानियो? हमरा बहिनिया के तू हाथी कहत हो? ए बनवारी भैया, हमार भौजी हमरे लिए बहुत महत्व दियत बाटी। हमरे भौजी के अगर मटकी हथिया का बना त तू के तोरे बहिन का हम छोड़ा भी नहीं, रगिया दे, रगिया दे मारब, दौड़ाए, दौड़ाए मारब, खदियारी, खदियारी मारब। हाँ नहीं तो हमार भौजी, हमार भौजी। वाह मटकी वाह, ते आए रहे हमरे बहिनिया के सुधारे, या इन्हन के दिल में आपन जगह बनावे, त बताई दे, हमरे दिल में जगहिया तोरे लिए कम परत बाटे, हाँ? कि दूसरे खेरत है तोरे दिल में, आ ओकरे दिल में जगही बने के? देखा झिनकू के पापा, एमा हमार कौन गलती बाटे? मुँह माया हुआ ते हमनई के लगाव लग जाते बाटे, होई जाते है। अब एमा हमार कौन गलती, हमरे ऊपर का कचकचाती बाटे? अरे तोरे ऊपर ना कचकचाई, त केकरे ऊपर कचकचाई, हाँ? मटका सुबेरा से हमें भूखे राखे हई। ए बेटा, तोहार बहिन बनाया त रही कौड़ी पकौड़ी, खाए वाली होवत, चावा पी ली होवत, तब जाते हो। अरे नाही चाची नाही, उ हमरे घर में तनी भर लफड़ा होई गा, यही के नाते कही थे इनके लोगन का जल्दी चलो, लेकिन इनके लोग हाँ गौने का दुलहिन डेलवा में गोड़ी डारत डारत चलती बाटे, यानी के पचन का कौनो इकर फिकर नाही बाटे। अरे तनिक भर त फिकर करब, तनिक भर त करब ना समीटू नाही तय। चलो घरा जल्दी से चलो, नाही त घरा घारी होई जाई, जानती है? मतलब तोहर का है बड़े जाने, कहाँ घरा घारी होई जाई? अरे अब तोहरे लोगनी का सवाल जवाब यहीं देई। तोहरे दुन जनी त बुलेट उठाए लाई है, अब मटकी काने खरती हम मोटरसाइकिल लेके आहन। त चलो ना, ना एराया लगी ना कराया, खाली वही मोटरसाइकिलिया में पेट्रोल भराई लेबे, घरे पहुँच जाबे। चलो तोहरा हम भराई दिया। नहीं रही त ऐसा ना करा, हम भरवाई लेबे, हमरे है पैसा, जाने। अच्छा, तोहरे पैसा बाटे त हमहू दे दो, हमहू भरवाई लेबे। उठ जा बहिनी, उठ जा हमार बहिनी, ऐसा नाई गोड़े गिरक चाही। आ धड़ाम से तू गिर गई जमीन में, ढमलियाई गई। देखा कपड़ा वपड़ा मैलाई जाई दादा, धूरी लग जाई, धूरी कुल कपड़वा में। भला धूरी लग जाई हमार भौजी, हम धोई लेबा कपड़वा। पहले तू हमसे वादा करो, प्रॉमिस करो, तू हमरा घरे लौट के आइबो कि ना आइबो? कि आज आई बिहान तू कह देबो, "अरे दादा, हम तोरे घरे का आई, तू हमार क्या हुआ?" ए हमार भौजी, ई दिला का तार हमन का जुड़ा बाटा, हमार भौजी जुड़ा बाटा। हमरे भौजाइन से ज्यादा खास तू आओ। हाँ, हाँ बहिनी, हमरे बूझी ते, जानी ते, हमन के दिलम तोहरे लोग खास है, तोहरे दिलम हमरे खास बाटेन। टेंशन ना लिहो, तनिका भर हमार नंदिया टिन्न फिन्न की ना, त बलाई लिहो हमनी का। आइब दन्न से आइब। वनरे भतारी कटिन कुछ करा, हमसे नहीं कौनो लेना दिया ना। आहा, नहीं गरियावे के चाही बिटिया, हम कई बारी कह चुकन, बड़ी हाँ बड़ी तोहारी भौजाई हुआ। त का हमार भौजाई हुआ? ए हमार भौजी लोग, तोहरे पचन बहुत नीक हो ना, जब हम बलाइब त तोहरे पचन के आवे खवन, नन का वजह से नहीं आवे खवन। अरे चाहे जहन्नुम में जाए, स्वर्गिया जाए, नरगिया जाए, हमसे कौनो लेना देना नहीं बाटे। बस हम चाहित है तोहरे लोगन के सथवा खाना बनाई आ दुई कवर सुखी सुखी खाई। तोहरे लोगन के संगरिया खाए में ना बहुत बढ़िया लागत है, सुकून मिलत है, सुकून। हे चमेली, सकूनी चाही त सकूने का तेल लगावो। जानियो, हमारी मेहररुआ तुहे सकून देवे वाली कौनो चीज नाई हो, तेल नाई हुए। हमारी मेहररुआ खाली हम्मे सकून दी, नीक नीक पूड़ी छान छान हम्मे खवाई। तुहारी का हक बाटा हमरे मेहररुआ पे? कही त बाटा हमरे बड़ा जुआरी हुआ ते है जलनी, गुस्सा लागत बाटा। अब तुहारी हम टंगरी पकड़ के अब भाना नाई देब। ए बनवारी भैया, तू कुछ काम भौजी के चाय नाई देबे, जाना। ऐसा ना करा हमार बहिनी, वो हमार बुढ़िया बहुत सूसी बाटी। अगर घरा नाई गयन हम ना, त जान जाई तोहरे घरे फोन लगाई के अच्छा खूब तोहरे लोगन का गरियाई। अब बोलाए है त कौनो ना कौनो कारण जरूर होई, काहे के हमार बुढ़िया इतना अर्जेंटली हमन के बोलाए है, काहे के बोलाए है? कौनो ना कौनो बात होई हमार बहिनी, हमन का जाए दियो। ना होई ना त दू चार दस दिन में देखबी, अगर नाई तोहरे लोगन का अकेले हमरा बिना रह पइबू त देखब हमरे चली आइब, फिर दू चार दिन रहबे फिर चली जाब। हाँ मटका, गैड़वा त यह बाटे ना, यही के नाते अइबू जइबू तू। खरियाने जाए के रहत बाटे। मने दादा दादा इतना लामे चली आई हैं, अब आने आए हैं, ओतना कुल पेट्रोल लग गए, 200 रुपया लग गए है, और त और फिर भरावे के परी। यानी कह लुआ हैं कि फिर से आवे के प्लानिंग की है या मटकी। का तू मटकी मटकी करे है? का मटकी मटकी किया है? अरे रिश्तेदार में आवा, मेहमान बनी के आवा, इज्जत से बोलावा, हमारे मेहरारू बोलावा, अर्धांगिनी बोलावा, बड़की बोलावा, तू मटकी मटकी रट्टा मारे है। मने कौनो इज्जत ना हमरे जीजी का, कौनो इज्जत नहीं है हो। चला घरे फिर बताई के बात आई तू है, चला। हाँ। या ललकनौ, ई बतिया जाई के दूसरे से कहो, काहे कि तोहरे लिए त सरप्राइज बहुत बड़ा बाटे घर, यही के नाते हमारे अम्मा बोलाई है, खास तोहरे ही नाते। चलबू जा घरा ना, तब पता चली। अबलिक भरिया में तहार सरप्राइजिया त लैंड होई गए होई, घरा लैंड। हमरे अम्मा के त लाग होई धक्का, आ जैसा तोहरे लोग घरा पहुँचबू, तोहरे लोगन का लागी झटका। उहो बिजली का, बिजली का झटका लागी, देख लिया चाहे। अरे जा, जा, बड़ा बिजली का झटका दिया वाले भयाओ, तुम्हें का लागत बाटे? बूझित नहीं तोहरे, तोहरे माई का चालाकी, खा बनाई के नहीं खा पावत, ई के नाते हमन के बोलावे हम, नुआ करता हुआ ही तोहरे पचन के बना बना खवाई। अरे त हाँ, तुहई लागत है, हमें याद आवत है तोहरे पचन का खाना, लेकिन नाही, चला घरा, याद आई है तोहरे तीनों जनी का, तोहरे लोगन का नानी और नाना, फिर नाई बची, नाई बची कौनो बहाना। ऐसे जौन मारत हो तो हम खड़े खड़े ना ललकनौ ताना, फिर हमहू मारब तुहई अच्छा खबे ताना। दियो भैया, दियो अम्मा का फोनवा, काहे नहीं अम्मा का फोनवा दियत बाटेउ तू? सारिया त पछिलारवे फोन लगा के बैठा है, तोका मालूम होई ना कि अम्मा सूतत ही, मालूम होई ना, त का करे के फोन लगाए है रे सारिया? फोन हम यह नाते लगाए हन कि बताए दी अम्मा के हम बिहान घरे पहुँच जाबे। हाँ, अब अम्मा के लिए बहुत ही बड़ा सरप्राइज लाइके बाटे। देख के अम्मा हमारे गह गच्च होइ जइहैं, त तनिक फोनवा देबा तब त हम बतइबे अपने अम्मा के। हाँ, तू सरऊ सुबेरे बिहान पहुँच जाबो, आजा फोन लगा के का करत बाटेउ? जाना था 4 बजत है, ई जुनी अम्मा के जगाई देबे, त चार गारी अब हम्मई दीहैं। आय, आ तू आवत ह घरा का निहाल करे आवत बाटेउ, रुपया पैसा त देतउ नाई घरे, का करे के आवत ह? बोझ बने आवत ह खाली। अरे नाही, नाही भैया, बोझ काहे केहू के बनबा? हमरे हाथ गोड़ नाई है, हम नाई खेत के काम कर पइबे? हाँ, ए हमार भैया, तू अपन मनमानी ना करउ, हमहू तोहारी भाई हुई, तुमसे छोट हुई, अब अपने अम्मा के बेटवा हुई, हमहू लाडला है यानी। त अम्मा के फोनवा दियउ, अम्मा के हम बताई कि हम आई थे, अम्मा खुशी से अब देखा अन्हराई जइहैं। देतउ नहीं फोनवा, तू ही नहीं देखे सधातेउ हमें, तू ही। ते एक बात बताओ हमें, ते यही लागे आवत काहे है? तोका अबहिन मालूम बाटा कि तोर मेहररुआ, हमार मेहररुआ, बिरंदरवा के मेहररुआ, कुल मिला गई हैं चंपा बसंतिया के घरे। त ते आई के का यहाँ उजागिर करबे रे? आ? का करे के आवत बाटे? अबहिन यहाँ बनाए के खाए में हमन का सासत होते बाटे। कहूँ आवत है बोझी बनाए, बोझी। ना आओ, जा लौटी जा, लौटी जा। ए भैया, एक बात बताइए, खाना बनावे के तू टेंशन ना लियो, हमरे ऊपर छोड़ दियो। बड़ा नीक नीक मस्त मस्त हम तुहें खाना खवइबे। भैया हौ, हम एक बात तुमसे कहे चाहित बाटे। हाँ, मानित है कि स्वार्थ बाटे हमारी हम बतिया में, लेकिन भैया वनहरे घरा नाई है, यही के नाते हम आइत है, यही के नाते हमें बहुत बढ़िया मौका मिला है घर आवे। मतलब कि त फिर ऊंच नीच कई के आवत है कुछ। देखा भाई, अगर तू कुछ कई के आवत है तो भुलाए जाओ कि तोहरे बड़ा भाई है। हम ही बिरंदरवा, ना ही माई, ना ही दादा, क्या तोहारे साथ दी नाई, फिर अकेले अपने मेहरारू से निपटियाओ। हम उ कुल हरकत छोड़ दिया हन, त हम्मे ना फोन लगा लगा समझावो, हम्मे ना चढ़ावो चार चूड़ी। तुहें त मालूम होई तोहारी मेहरारू केतना खतरनाक ही है। अगर फिर से ऊंच नीच करबउ ना, त उ अपना मरक जगह ही तुहें मारी डारी, याद ही रख्यउ। सुसाइड करबउ, सुसाइड तू, ओकरे हरकत पे। देखा भैया, बाती के बतंगड़ ना बनावउ। तुमसे हम साफ साफ कहित बाटे, अम्मा के फोनवा दियबउ कि नाई दियबउ? अब्बे हम बाबूजी के फोन लगाइबे, अब्बे ही लगते बाबूजी लगे लगाइबे। लगाई का? नहीं, बिरंदरवा लगे लगाई का होता। तुहें लागत है बिरंदरवा उठाई फोन? बिरंदरवा साइलेंट कई के मोबाइलिया सूतत है। अब बाबूजी नाई उठाई हैं, बाबूजी चार्जिंग लगाए हैं मोबाइलिया। मोबाइलिया हमरे लगा रहा, मटकी से रतिया में बतुआने हैं, आ लगा मोबाइलिया रख के सूती कह रहन। यही की नाते तोहार फोन उठाई लिहन, नहीं तो हमहू जब चार्जिंग लगाए होतेन, तब बजता एक किनारिया। सुततेन, टर्रा मारी का कि तोहार फोन उठौतेन। अब अम्मा सूतत बाटी। अगर तू ज्यादा परेशानी करबउ ना, हम्मा जब गारी दिही त सरऊ तू आइ जाब घर, हम तुहें छोड़ब नहीं, पटक पटक के मारब, जानी जाया बतखमऊ। तू फोनवा अम्मा के देत बाटेउ कि नाहीं? ढेर गुस्सा ना लगावा हमा भइया। एक दाईं नाहीं हजार दाईं बोले रे सारे, अम्मा सूती ही। अबे अम्मा के जगइबा त अम्मा हमा चार फटकार लगइहैं। मने दादा, अबहिन रात बाटइ रात। अब कवन हुआ, कवने के अकल बुद्धि नाहीं बाटा, कवन ही रतिया के कपरिया पे चिल्लात बाटइ हो? हाँ? लतवन मुकवन काड़े बिना ना बौरानी बाटे बेटा, रुकि जा बताई था। का रे बनवरिया, ई जुनिया कैसे बतुआत है रे? हाँ? मटगदरवा से बतुआत है, मटगदरवा से। वो मटगदरी, मटगदरी से का बतुआते रहत है? अरे तो उमरिया के लिहाज करी अपने, तोरे बराबर बेटवा बाटइ। अबहिन प्यार मोहब्बत वाली बात बतुआत है मेहरारू से, दहिजरू क पूत। मेहरारू कहूँ चली गई, तुहें बर्दाश्त ही नाहीं होते, सबर ही नाहीं होते है। गलत समझिउ अम्मा, तोहार पतुआ नाहीं हुआ, तोहार पूत हुआ, फोन लगाए हैं, जानत हो किया हुआ, जानती हो, जवन गिरधारी भइया हैं तोहरिया बेटवा पूत लाली। मतलब सुने हैं न बम्बई में 9-9 बजे तक कुल सूतत हैं, 10-10 बजे तक सूतत हैं। ई दहिजरा क पुतवा ई जुनिया फोन का करे का लगाए बाटा? काहे कि ई कहत बाटा हम ट्रेनी में हयन, बिहान घरे पहुँच जाबे। का रे अम्मा, एतना जल्दी घरे काहे आवत है? वैसा जल्दी त नाई है, साल भरे से ऊपर होई गा बाटे, घरे नाई आवा रहा। लेकिन ई आवत काहे? अबहिन तक मेहरारू घरहू नाई है। लागत है दहिजरू के पूत एनहू मेहरी का गुलाम है, मेहरी का सरप्राइज करे आवत होइहैं, सरप्राइज। नाही अम्मा, हम अपने मेहरारू के सरप्राइज करे नाही आइत है, हम तोका सरप्राइज करे आइत है अम्मा। हमारी सरप्राइज देखबे ना त बौराई जाबे, बौराए, अन्हराई जाबे, पगलाई जाबे, खुशी से अम्मा उछल पड़बे, उछल। हे नट्टऊ, नट्टऊ, हभकचुम्हऊ, बनरू, तोहारी सरप्राइज अपने लगे रखऊ, तोहारी गिफ्ट, गिफ्ट, सरप्राइज, फरप्राइज हमें नाई चाही। रहा वहीं, रहा। दहिजरू के पूत, 4 महीना ले होई गए हैं, खर्चा पानी नहीं घरे दिए हैं, और कहते बाटे सरप्राइज दिए आइत है। वह ललकनी के ना खर्चा जरूरी है, ओकर बिटिया पढ़त बाटी, ओका नहीं पैसा कौड़ी चाही, हमें नहीं चाही। आ जाव अम्मा, केका केका देखी हमहूँ। आई रे हमार दादा, बहिनी लोग, भैया लोग, यक्कै ठू त एकरे बिटिया है, और ई कहत बाटे कि एका, कि एका देखी। का करे के आवत है रे? ललकनी का मालूम बाटे त घर आवत है? नाही अम्मा, वका मालूम होता तब तो आई गए होती ना। सुने हन चंपा बसंती के घरे गई है, त जाई दे अम्मा, जाई दे। जाई दी, मने त मरद हुआ सो मेहरारू हुए, मानी था हमनी का नाई अटती पटती है, हमरे सास या पतुआ हुई, लेकिन त मरद हुआ सी ना। अगर इ त आवत है घर त मेहरारू के पता हुआ के चाही कि नाई हुआ के चाही, भकचुम्हवा। अब आगा अम्मा तुहूँ हयू, बिहान हम घरे आई जाब, सुबेरे पहुँच जाबे एतना टाइम। हाँ, ए अम्मा, तनिक भरी ना नीक नीक खाब अब बनाई लिहउ। आया, आया दहिजरू के पूत, आया, तोहारी माई थोड़ी ना होई, तोहार गुलाम होई, नौकर होई, चाकर होई, तोहारी बप्पा लाए हैं, हमें पैसा दिए ते हैं खाब अब बनावे का। मेहरारू लोग त जाए जा बैठी हैं हमरे बिटिया के घरे, आ हम खाना बनाइबे। आवा, बनाई देबा चटनी रोटी, आई का चाप्या उ है। रख कुकुरा फोन, रख, कुत्ता उ कहूँ का। मने देखा बहिनी, लगाई का फोन पछलारे पछलारे जगाई दिहिनी है। ये अम्मा, अच्छा भई त जागी गए, उ भैंसिया काने काहे चिल्लाती रही? अरे त भैंसिया चिल्लाती रही, त अपने नानी के लगे फोन लगाए के बतावा, हमसे का कहते बात हो? का ताकत है, का ताकत है, अपने माई लगे फोन लगाई लेते हो? त माई हमार तही त हुआ सी, आय? आ जवन नानी हम तोरी अम्मा हुआ अम्मा, त काहे ते ऐसन ऐसन बात करत है? तोरही लगे त आए हन कहाए हम। ढेरी हमसे आज गला बजाई करबा त मारब एक थप्पड़, गन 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 यही नचबा दहिजरू के दमाद। देखा थियो अम्मा, देखा थियो, तोहार बिटिया बड़ा नीक का खाबा बनावे लागी, जैसा लागत है ना अम्मा सुधर गई है, सुधर। हाँ, हाँ, पतोह रानी देखी त बाटइ, हमार बिटियावा खुशी खुशी खाना बनावती है, लागत बाटा सोहिना बना है दादा, तरीका खाई जात है का, चाह वाह बनाई लिया के चाही। चहिया बनावती है चंपा कली। चलो नीक बाटइ, ए हमारे पतोह रानी, उ त ठीक ही है, चंपा बनावती है चाह पानी। ई बसंतवा कहाँ गई बहिनी? आ? तबीयत तो नहीं खराब है बेचारी का? कहाँ बाटी? कहाँ रही है सासू अम्मा, उन्हू गई है बर्तन वर्तन धोवे। बेचारा कपड़ा धोई है सुबेरे सुबेरे, अब बर्तन वर्तन धोवत ही, कहती दीदी त खबा बनाई ले, हम बर्तन वर्तन धोई लीत बाटे। ए सासू अम्मा, लागत है जहाँ तक का हमें उम्मीद है, तोहार बिटिया अब सुधरी गई है। लागत है ढेर दिन अब हमरन के यहाँ रहे के नाई परी। मटगदरा हौ दऊ भैंसियौ, और जुल्फा हौ, और घुघटा हौ, तोहरे तीनों जनी का बगेदे खातिर त हमरे एतना एतना नाटक रचित बाटइ। अगर खुश नाई रहबे, काम नाई करबे, तबलिक तोहरे लोग हमार पिंड नाई छोड़बू। तोहरे लोगन के जाए के बाद ही हम असली तांडव खड़ा करब घरा में, असली तांडव। नहीं तब। तब पतोह रानी, कहिया आइबू? बिहान आइबू? आवे त हम बिहाना आ जाई सासू अम्मा, लेकिन जिज्जी से पूछे के चाही तू। बदि जइहैं, त तोहरे लोग चली अइबू अपने घरे दुआरे। आवा बच्चा, हम नाई बना खवाए पाइत है, बुढ़ाई गहन जाना थी तोहरे पचनी, तब हमरे पीछा पड़ी भ कानी काव। हम बूझ नाई पाइत है सासू अम्मा, आज तू इतना प्यार से काहे बोलती है? लिया, अब प्यार से बोली तो बाटा यहूँ बुराई। काहे रे ललकनी पतोहिया, काहे तोका लागत बाटा कि हम प्यार से बोली था तो हमारे अम्मा कौनो स्वार्थ बाटइ? हाँ, जाहिर है सासू अम्मा, जब तोहरे खाबा बनावे के ढंग नाई बाटे, तो अम्मा स्वार्थ नाई बाटे, तोहार तो का बाटे? का बताई हमारे पतोह रानी, सही बूझियो। त कहिया अइबू? बिहाने अइबू? बनाई लेबा खाबो अब नीक के। ठीक है सासू अम्मा, बिहान नाई आई पाइबा, ठीक बाटे, परव आई, परव। हाँ, त खाबो बनाई लिहा नीक। नाही हमार पतोह, कान काहे हमरा बेचैनी होत है बहुत ज्यादा। बिहान चली अउती त बड़ा नीक रहते। आ तुहें सरप्राइज दी, सरप्राइज हम। ई सरप्राइज का होत है सासू अम्मा? आ होता हुआ ई कुछ बनवरिया कहते रहा आए खम से, त हमहू सुन लिहन। पतोह रानी अइबू बिहान? सासू अम्मा, हम अपने आप ही ना फैसला नाई ले सकित। जब तक हमार जीजी हैं, तब तक जीजी फैसला लीहैं। त अब्बा जीजी आई जइहैं त उन्हीं से हम पूछ लियबै। का पूछे पुछावे का बात होत है हो? देख हमार बड़की पतोहिया आई गई, तोरा पिछवा ठाड़ी बाटिया ललकी पतोहिया। हाँ बूढ़ा, आ त गई हैं। जीजी, का कहे के रहा तू, कह दे, कह दे नहीं से। ए पतोहा, ए मोटका पतोहा। हाँ सासू अम्मा, गोड़ लागी। जेती रहा पतोहा, जेती रहा, खुशी रहो। ए हमार पतोहा रानी, बिहाने अइबू? सुने हन हमार बिटिया सुधरी गई है, अब जब सुधरी गई है त काम और न बिगाड़ो। भाग जाओ पतोहा रानी, भाग जाओ, अपना घर दुआर बाटे बच्चा, भाग जाओ अपने घरे दुआरिया। रहे दो वन्हन का वहीं खुशी खुशी। बिहान ना जाया है भौजी, बिहान ना जाया। भौजी जैसा कुल रुकी वैसा दो चार रोज और रुकी जा। कवन बोलत बाटी? हऊ भगनी बोलत ही, भगनी। हाँ? जन चचट बेटा ना रखे रहती बाटी। कई त बाटा चमेली कायदम रहबू त फायदम रहबू। हाँ, नहीं तब अपने घतन हमरे पतोहियन का समझायू का? देखा सासू अम्मा, कायदम रहबू त तुहूँ फायदम रहबू। जानियो, बेचारा कैसन ऐसन का नाव धरावत बाटी उ। अरे हमार पतोहिया, तोका त मालूम है कवनी कवनी कर्मवा कै ढारे बाटी। ऐसन मनई केसे न बोलावे, त केसे बोलावे पतोह, केसे बोलावे? हाँ, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अरे हमार दादा बहिनी लोग, भैया लोग, ई ठगिनिया का बिटियावा त सुधरी गई बहिनी। लागत है मोटका ललका दखिनहा बहिनी जवनी बाटी ना, बड़े काम कर सकते हैं, इंसान ही हैं। हाँ, ऐसन मनइन के हमरे घरे जर रहा जिंदगी भर तामा भारी न पड़ी। लेकिन लागत बाटे अब जाए के निकल गनी का दिन आई गह जाए का। का करी बहिनी, मर मेहमान, हमर मेहमान का कतना दिन मनई रोकी, नहीं रोकी पाई ढेरे दिन। जा बच्चा लोग जाओ, जाए कहबू तब विदा कई देबा तोहरा पचनी करुआ कब थोड़ी ना। ए हमार मोटका पतुआ, मोटका पतुआ, तनी घरी में एकरे गुस्सा चढ़ती बाटे, एकरे त नकिया पे गुस्सा रहती बाटे। पता नहीं का होई जब ई हमरे घर आई। सासू अम्मा, चाहे तू हो, तोहार बेटवा, तोहार बिटिया, चाहे घरा के घरा हो, कायदम रहिए त फायदम रहिए। सासू अम्मा, तुहे त मालूम बाटे हम कवनी किसिम का इंसान होई। अरे हाँ हाँ, हमार पतोहिया नगिनिया, हमा मालूम बाटे त कवनी मेर का बाटे। बस यही के नाते हमार पतोहा तोहरे भलाई के लिए कहित बाटे, बिहान चली आवा हमार बिटिया, बिहान चली आवा। ठीक है सासू अम्मा, ना तोहार ना हमार, परवा आई जाबे हमारे, ठीक है? अब हक मोटा गदारी, तोका एक दाई कहे में हमार बतिया समझ नहीं आवत का रे सुसवा? हम एक दाई कहे न बिहान चली आओ, काहे न तों घरे आवत है? कहाँ पूजा पाठ का तैयारी त बिहान नहीं किया है यो? हाँ? बिहाने बुलावत हूँ, लगन वगन बाटे क्या का? या कुंडली देखा बाटे? हाँ, पंडित जी से मुहूर्त निकलवाए बाटे कि मार पतैया बिहाने आई है। हम बोलाई था घरा तोहरे पचनी के, ना अम्मा मटकी कौना भलाई है, आ नाही दखिनहिया कौना भलाई बाटे। भलाई खाली खाली अम्मा ललकनू तोहार है। अगर हम तुहे बोलाइत बाटे त ठीक अपने चली आवो। कुछ अच्छा बात होई तुहे बतावे चाहित है। हाँ, मानित है, नौरवा नगिनिया घतन हमरे हमेशा लड़ित रहित है। ऐसा चूहा बिलारी लड़ाई, लेकिन एकर ई मतलब ही नाई है पतुआ कि तोहार बुरा सोचित है। हाँ, मानित है, हम डाइन होई त तोहरे लोग रछछी न हुआ, लेकिन एकर ई मतलब नाई बाटे कि तोहरे पचन हमार बतिया नाई मनबू, काहे कि हम तोहार सास होई, तुमसे बड़ी वहदम बाटेनी। हमार भलाई हो चाहे जेकर भलाई हो, सासू अम्मा जब हमार बड़की जीजी आई हैं, त हम ही आइब, सबका सीधी बात। मराई जाओ, हमसे का लेना देना। तोहरे लोगन के इतना सिफारिश किहन, जब नाई आवती बाटिउ, तब आदि के ना कहे, बूढ़ा बताइउ नाई। का नाई बताई, बतिया त नाई बतावती, काहे बुलावती बाटिउ? अभी नाई बताइबे, तोहरे लोगी ना आइबे ना करही, धसी जा, धसी जा, सगाई चली जा, भतारी काटा लोग, वहीं सगाई बैठी जा कहूँ, हाँ, ढूंढ ले मरद वरद वहीं। हे अम्मा, देख, हमरे मेहरारू के त ऐसा बोली नाई सकत बाटे, जाने? हाँ, दखिनहिया के बोल दे, ललकी के बोल दे, लेकिन हमारी मोटकी खाली हमारी, हमारी अर्धांगिनी हुआ। तही जुरे के पूत, चुड़ैल हुआ, चुड़ैल, जवन तोहरे पर लपटियानी रहत है, भागी जा शैतान हुआ, नहीं कि मारी का बा चप्पल, बा चप्पल, छपाई दे बाबा गाले में नंबर तोहरे। हाँ, नहीं तो वहाँ से सब तीन हमारी बात ही नहीं मानत ही, ऊपर से इहो आई के आगी में घी डारत बाटे, लतखरवा। हेलो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोगे, प्यारे प्यारे भैया लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस इहे हमार प्रार्थना बाटे। ए मटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. Shailesh जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हैं हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग।